सबेरे 3 बजे के उठी हन, काम करत करत ई जून होइ गए। आजकल के दुलहिन के तो काम करे के मने नाहीं कहत। 10 बज गए, अबहीं सोए के ना उठी हुइहैं। जब ई जूनी उठी हैं तो कौने जूनी काम करिहैं। देखत ही बहिनी, 11 बज गए, अबहीं जाए के फुर्सत पायन है। मिसिर जी अबहीं देखाए नाहीं पड़े, ना जानी कहाँ उड़ा हैं। हम चलत हन, खाए लियब, हमरे लाग है भूख। सबका अगोरब तो अगोरते रहब। चाची, ए चाची, घर म हयो? ए देखो भतार काटो का पहुँच गइन। जैसे सोचन कि ला दुई कोर खाई ली, वैसे केहू न केहू पहुँचिन जात है। हाँ बच्चा, घरा में हन, भीतरा चली आओ। चाची, गोड़ धरित हन। खुश रहो बच्चा, खुश रहो। का बनाए है चाची, जौन इतना नीक के महकत बा बहरवा तक? कुछु नाहीं बच्चा, ये दाल भात रोटी सब्जी बनाए हन, और का बनाउब? जानत तो हइये है कि हमरे हथवा खाना कितना नीक बनत है। जब हम बनाइत हन तो पूरा घरा दुआरवा कुल महकत है। बहिनी जिउ डराने बाय, कहूँ माँगे न लागे। जो माँग लीहैं तो कुल खाना इन्हीं भरे क होइ जाए। सब भइया बहिनी जानत हइये है कि मोटका कितना खात हिन। चाची, सबेरे उठन खेते चली गइन, हम सोचन जाई छाहे छाहे काम के आई और हुआँ से आवत ई जून होइ गए और हमरे चाची बहुत जोर से भूख लाग गए। इतना जोर से भूख लाग है कि ये मना कहत है कि का पाई का खाई ली। देखत ही बहिनी, हम कहत रहन, अब यस ना हुए माँग पड़े और उहे भय जौन हम सोचत रहन। जा बच्चा, जब इतना तेज से भूख लाग है तो जाओ, चली जाओ अपने घरे खाए आओ, संझा के आई तो बैठ के बतुआवा जाए। चाची, हमें लागत है कि हम घर जात जात रही, हम बेहोश होई के गिर पड़ब। हमें दे देतू चाची दुई कोर, खाए लीत यहीं बैठ के, तब जाइत घरा। ठीक है बच्चा, हुईं रसोई में खाना रखा है, लेके खाए लियो। जब तोहरे इतनी तेज भूख लाग है तो खनवा खाए लियो, खनवा तो हम बनाए हैं, चलो तुहिन खाए लियो, कोनो बात नहीं है, खाए लियो बच्चा, खाए के बताई खनवा कैसे बना है। वाह, कितना नीक खाना बनाए है मिश्राइन चाची। खाना तो हम नीक बनइबे करीत हन, ई तो सभे जानत है। हाँ मिश्राइन चाची, खनवा खूब नीक है, हम और ले ली खनवा। हाँ ले लियो बच्चा, जौन खाए के है खाए लियो। खाना इतना नीक बना है कि पेट तो भर गए, लेकिन मना नाहीं भरा बाय। ये मना कहत है कि आपन उंगलियो चाट डाली। हाँ बच्चा, सही में जौन खाए के बच्चा तौन खाए लियो, हम फिर से बनाए डालब बच्चा, जितना खाए के होए खाए लिहू। नाही चाची, अब नाही लेब। जान लियो कि आज बहुत पुण्य के काम किहू। हमरे बहुत जोर से भूख लाग रहा, अब मन के खनवा मिल गए तो खाए लीहन। अच्छा, अब ठीक बा चाची, हम चली, बहुत देर होत बा। अच्छा ठीक बा बच्चा, चलो अब, नाहीं तो देर होइ जाए। पेटे में पड़ा चारा तो नाचे लाग बेचारा। भतार काटो, खाए के थरिया खुसकाए दिहिन और चली गइन। यो नाहीं किहिन कि कम से कम आपन खावा बर्तनवा तो माज दी। खाए का तो कुल खाए के चली गइन, अब कुछ सुझावो नाहीं करत कि जब हम कुल खाए लिहन तो कुछ काम करवाए दी, आपन बर्तनवा धोए दी। ऐसन कुल मने का खा पूछे के मना नाहीं कहत। जब माँग लिहिन तो खाए के दिए के पड़ा, अब कबो खाए के पूछबो नाहीं करब ई भतार काटी का। चली बहिनी, देखी का है का नाहीं है, जौन ना हुए तौन बनाए ली जल्दी, नाहीं फिर केहू माँगे पहुँच जाए तो फिर हम का करब। तो भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।